पता न का औलादो दीन है, न अपना रही है। सोचते हैं कितना ना, कितना एक ऐसे लात देत, हमरे गुस्सा ही लागत है। आज मन मार, हाँ, एक हमार साइकिलियो खराब बाटे, चढ़ जाए, देखी, पर यो बन जाए। सोचत ही नैहर के सामान कितना उठा ले। हाँ, यार के रास्ता खराब बाटे। सोची ही चला नैहर के काम बन गई बाटे। अपना ना रक्षा के ले। भैयावन के लोट बहा देता है, भैयावन केतना कराई। जब बहिनिये न्याय ठीक बाटे, बहिनिये कुल लूट लेत बाटे, तबे भैयावन कंगाल ही भर हाथ है, तबे देखा थी। तबे उन्हन जाए थे, पनिया नहीं तबे ना पूछते, नहीं करे सहुरवा से। का हो, अबकी केकर लहर बा? भाजपा का है अबकी। हमका तो लास्ट सपा क लहर है यार, तोका नाहीं पता नाती। भाजपा का है यार। का कह दे तार भाजपा? 5 किलो राशन देता है, नून देता है, तेल देता है, चना देता है, कुछ तोका आज मिलते ही ना जवन है। 5 क्विंटल उनकर साँड़वा चर ले जात, ओका नाहीं देखात है, और 5 किलो तू अघाई जाता है। का वो छोड़े बाटे नाई के अपने घर से? कुल भाजपा के बाटे। अखिलेश देखता साइकिल देतन, लैपटॉप देतन, 10 पास करे के बाद चला पढ़े और लैपटॉप लिए जाए अपनों सब और का। कुछ ना देता है। अब अच्छा बताओ, वोटवा कब पड़े यार? 27 तारीख तक देखा। देखा केकर लहर बा। अखिलेश ही जीते जहाँ तक बा। भाजपा जीत सकत है। चलो। अबे ओ दिन हमरे खिए मोती सिंह आए रहन। तोर खिए मोती सिंह आए रहन? हाँ। धोतिया उनकर देखा कैसे रही है? मोती कहाँ देखा भाई? अरे मोती सिंह आए रहन, उनकर धोतिया ना देखे? हाँ, ओ दिन अखिलेश हमरे घर आए रहन, कहा था नोटवा मांग के दिए। अखिलेश तो ऐसे रोज टहरत रहत हैं। अरे सब हमका साइकिल बढ़िया बढ़िया दीन है, देखा था साइकिल रोज स्कूल ले जाई थे ना पंचर है न कुछ, इतना बढ़िया थी। हमका देखा था एक एक महीने में राशन देते हैं, नून देते हैं, चना देते हैं, तेल देते हैं। पहले राशन मिलता रहा 35 किलो अंत्योदय कार्ड पे, अब तो सारा 20 किलो देता है, यूनिट के हिसाब से देता है, का कोई देता है ना। ओटे ओटे चलते हैं, कबाड़ वाला आओ, चला उसी कबाड़ पे नल्ला खावा जाए। का कैसे लोहा लेता है? ससुर अखियन पेल लेता अब तक, ससुर नाती। कैसे लोहा लेता? कबाड़ वाले दिखाता है। कैसे लोहा लेता है यार, मजाक जिन करा। कैसे लेता बताओ, अरे हमरे भैया, गाँव में आई है। हम तो कबाड़ वाला दिखाता है, देखा था। कबाड़ वाला ना दिखाता, देखता चैन, तो देखो ऐसे लादे। लेता हो? कापी कैसे किलो लेता है? अरे यार, तू तो एकदम पगला ही है, का लंठा ही है एकदम। ससुर लोहना बताइता कैसे लेता है, इतना का लोहा भैया मारा था? के बता ना ये, जब कबाड़ लेता तो बता ना। अच्छा, कहा तो ही। यहाँ से बन्हो कितना दूरी हुआ भैया? पहले हमार कबाड़ बताओ कितना लेबा, बन्हो 3 किलोमीटर बा यहाँ से। हमरे गुस्सा लगे यार, तू तो बताओ ना यार। ए, हमारे गाँव आए, हमारे गरमावा मान सकते। भाई महाराज हैं। अच्छा, सुन, कहाँ जात है? कितना लेबे कबाड़? चला हम अपने घर दिखाई, चला तौला ले। ए भाई, हमार साइकिल ये कहाँ लग जाता? साइकिल कबाड़ा मार खरीद लेता, झंझट खत्म हो जाते। ए भाई, आवा घरे। हम बताई एक चीज तोका सबके। हाँ, बताओ। हम अपने ससुरारी लौटा यही। तो पहले तब का पहले ना बताई पे आता ससुरारी लौटा है। तू ही सब बकवास पेला है। तो वैसे कबाड़े से लगता ही है। कबाड़ी नहीं लागत है ना, देखा। रूप समनवा लाद दे अपने नैहरवा के। देखा ता चैन उतरा बा, ई जैसे मंगतैन वाला पर लादे बाटा कुल देखा ता है। ये साइकिल ये पार रहा ससुरारी के? हाँ, ये साइकिल ये पार है। ससुर जान रहा न दे ना पाए। उन्हें ससुर तोका गाड़ी ना देहन, साइकिल देहन। अगली अरे भैया, उ तो मोदी के जमाना रहा, गाड़ियों बहुत महंग बेचात रही ने। अब अखिलेश का जमाना है, देखा गाड़ियों बहुत सस्ती बेचाए। देख ना, कहे ना अखिलेश के लहर चलत बा। अरे यार, भाजपा के लहर चलत बा। देखता अखिलेश के जहाँ देखा तहाँ बात होत बा। तो अरे मोदी का कह देहन? हाँ, का कह देहन रो? अरे राशन देता है ना, का करते हैं? अखिलेश का बाटे हैं? अरे योगी जमाना है, जितना यह देखा था कितने चरवा लेता है। देख तो देख नहीं। का योगी छोड़े बाटेन? हाँ, योगी अपने घर में छोड़ देहन। अरे जब तोरे सब के जुहात ना, ये खाई खाई दूध माटा पी के छोड़ देता गाय भैंस। ए, अरे, ए, अपना, ज्यादा जिन बोला, हमरा अखिलेश भाई कुछ कहावत फाड़ दिया उसको। अच्छा चला, अखिलेश जिंदाबाद। ऐसन मारम ना, जीतेगा भाई, जीतेगा। ना, गगरिक ना फुटबा, जान लिया, अबे हमका जनता ना। अच्छा, घरा कैसे लागत बाटे? हमार मेहरारू साफा सफाई करते ना है, ते हमरे भाई करा है, वो तो कुछ करे ही नहीं। या चला जाए बागी में आराम से लड़के गुल्ली डंडा खेले लगी। हमार मेहरारू चला 2-3 दिन बाद लिया क्या हो के, और ससुरारी रह के रहे, लंठे यही एक से। हम ये जहाँ रोक ले, हम वहीं रुक जाए थे। उतार ले रे। ए, हाय। अरे भैया, तू समोसा वमोसा लाई है भैया? तो का समोसा करी बेटा? अरे भैया, भौजी के ना लिया है। भौजी एप्पर आई जातिन, मोट के बाटी में एप्पर I बैठ जातिन, जब ऐसे बिगड़ी साइकिल। अरे घरा दुआरवा के साफ सूफ करे, देखा ता जैसे बंद हो गयो बा। तू साफ ना कइ पाया? अरे हमका कुल काम रहा मजे के। तो का काम ही परी रहा था, जाना था ई बगिन जात तो ई लूडो खेलत पता बाटे। लूडो। का खेलबा गाँव के लड़के से? अरे लूडो उडो कुछ ना खेली। ये ले। माया जो दे घर का हुआ है, घर में साफ सफाई नहीं होई बाटे। साफ उफ करे ही देखा इतना। हाँ तो कैसे घर का द्वार पर गयो बाटे? फिर से आ गयो होए, उड़ के। अच्छा, भगवान गिरा। Oh, no, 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 no. छोड़, चले के उतार, ले चली घरे में। मर्दी नहीं देखते। एक थामा भाई के आके नहीं, नहीं उठा। हाँ, तो का कर लेना, उठे, खा चल गया, गया है बस।